अरे हमार जान, हम तुम्हारे लिए सब कुछ कुर्बान कइ द्याबे, बस तुम हमका मिल जाओ, बस यही हम चाहित है कि बस तुम हमका मिल जाओ, बस। अरे हमरे जान, यह बस हमहू तो चाहित है, यह चाहित कि तुम मिल जाओ बस हमका, और हमहू कुछ ना चाहिए, सिर्फ तुम चाहिए बस, सिर्फ तुम हमका चाहिए, और हमका कौनो चीज से मतलब नहीं, खाली तुमसे मतलब है। हमार यह मन करत है कि बस यही तरह तुमका बैठाए रही और बस हम तुमका देखत रही। हमार जियरा कहत है कि हम तनको हिली डुली ना, हम बस तुमका देखत रही, हम कौनो काम धंधा ना करी, बस यही तरह तुमका बैठाए के तुमसे बतलात रही और तुमका देखत रही। बस यही तरह हमारो जियरा कहत है कि बस तुमका अपने बाहों में यही तरह हमका पकड़े बैठ रहो, बस यही तरह तुम देखा करो, यही तरह हमहू देखा करी, और कुछ ना करी, ना कौनो काम, ना धंधा, ना हिली, ना डोली, ना कतहूँ जाई, बस तुमका हम यही तरह टुकुर टुकुर देखा करी। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों में हो। कुछ देखने की इजाजत नहीं है तुम्हें, तुम निगाहों में हो। Oh no! अरे दादा रे दादा, अरे बाप रे दैया, अब हमसे देखा देख नहीं जात, हमें बर्दाश्त के बाहर होइगा। अब हम जा रहे, जिज्जी का बुला के लाई, अब वही भैया देखा आए। झुमका दिहौ, झुलनी दिहौ, दिहौ ना करधनिया, वै सवतिया क ना, वै सवतिया क ना। दिलवा दिहौ जिने राजा, वै नगिनिया क ना, वै नगिनिया क ना। ए बड़की जिज्जी, ओ हमारी बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, ओ हमारी बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, अरे बाप रे दैया, इतने जोर से दखनहिया गोहराइस, जान परे कौनो तूफान आए गवा, का जनी कहाँ के भूकंप आए गए, इतना जोर जोर चिल्लात है। अरे दैया रे दैया। तूफान तो आए गवा, तूफान तो आए गवा, मगर सबके खातिर नहीं आवा, सिर्फ तुम्हारे लिए तूफान आवा। सही में जिज्जी, आए गवा तूफान जिज्जी। का दखनहिया, हमरे लिए तूफान? हमरे लिए तूफान तो हमें कुछ समझ में नहीं आवत। का कहा थे तो हमें समझ में नहीं आवत। ये बता जिज्जी, बड़े जने कहाँ हैं? कुछ खोज खबर है उनका कि नहीं? बस खाली यहाँ बैठी ना तुम। अरे कुछ खोज खबर रखा करो। अरे बहिन, तहिने बैठी आइसक्रीम खात रहेन तो आए रहे तो कहत रहे, "ई दई दियो, ऊ दई दियो।" हम भाई लड़कवन के मारे खाली खिचड़ी बनाए रहिन, मारे तीन भिन के मारे मार चले गए। अब कहाँ गए? अब कहाँ गए बड़का जिज्जी? तुम देख नहीं पाए? जब सारा दिन वो घूमत रहे, गायब रहे हैं, तो हम कहाँ कहाँ हेरी जाए उनके? का हर 1.5 घंटा उनके छुहारे लाग रही, पीछे पीछे लाग रही हम, कहाँ जाई देखे बहिनी? ए हमारी जिज्जी, बड़े जना निकर गए, हाथ से बिछड़ गए। अरे मोर जिज्जी, तुम्हारे मुट्ठी से छूट गए जिज्जी, अब तुम का करिहो? अरे का कहे दखिनहा, तई फिर से बताओ, फिर से बताओ, हमें कुछ समझे में नहीं आवत, का कहो तुम? अरे जिज्जी, समझो जल्दी, जल्दी समझो, कोशिश करो। अरे हम ई कहेन कि बड़े जना तुम्हारे हाथ से निकर गए, कौनी और की गोदी गिर गए। अरे जिज्जी, अबे ना समझे हो तो फिर साफ साफ समझाई। जौन बड़े जना है ना, ये खूब स्मार्ट फैंसी लड़की है, वही का गन्ना खेतवा में लिए बैठे हैं जिज्जी। चलो देखो, चलो। अरे दखिनही, ते का बोलत है? तोर दिमाग सही है कि नहीं? होश ठिकाने में हो कि नहीं? ते का कहा ते का नहीं कोरे, कुछ समझ में है कि नहीं? अरे जिज्जी, हमारा नजारा हमसे आँखी से नहीं देखा देख जाता। अब तुम चलो, उनका देखो चले, तुम ही देखो चले, कहूँ का बैठे हैं कोरा में लेके वही गन्ना के बीचे खेते में। अरे जिज्जी, हमार देख के तो दिमाग ही खराब होइगा कि जाई अपनी बड़की जिज्जी से बता देई जा, वही का आय करत ही। अरे जिज्जी, अब तुम ही चलो, देखो चले और संभारो चले, हमारे बस के तो बात नहीं ना जिज्जी। आई मोरी मैया, अरे मोर महतरिया, अरे बाप रे दादा, वही का इतनी हिम्मत? का वही का हम खाद पानी नहीं देत? का वही का कपड़ा लत्ता हम नहीं छाटित कि हमरे होते हुए काहे गवा बा दूसरे के लाए भाई? वही का हिम्मत कैसे परी? कसत गवा बा भाई, हमें समझ में नहीं आवते। चलो तो उनका हम बताई चले दहिजार के पुतऊ का। अरे जिज्जी, तुम चलो, बड़े जन का देखो चले, वो उनसे वादा करत ही कि उनसे वो शादी करिए, जिंदगी भर उनके साथ निभाइए जिज्जी। चलो बहिनी, देखी चले, अगर तुम्हार बतिया सही निकरी ना, तो बनवारी का आज हम पीट पीट के उनका सारी देहिया कथरी कई दिया बहिनी, कथरी कई दिया भाई। यही नजारा हमसे नहीं देख गवा, हम दौड़ी दौड़ी गई ना, हम जल्दी से कहा जिज्जी का बताए आई। जिज्जी, तुम्हारे प्रति बड़ा प्रेम है मेरे मन में, यही बड़ी हुआ तुमसे दुख नहीं देखा देल जा, तुम्हारा दुख दे दी, कितना बड़ा दुख तुम्हें ऊपर डाल दी है बनवारी भैया। अरे मोरी मैया, अरे बाप रे दादा, ये झिनकुआ के बप्पा हमका कौन नजारा देखावत है? अरे मोरी मैया रे, का जनी का होई गवा हमारे बनवारिया का, ये झिनकुआ के बप्पा का जनी कौन दिन हमका देखावत है। या बिटी निकाल के आई, का जनी कौन जादू कई दीस हमरे बनवरिया पर। अरे बाप रे दैया, का करी हम अब? अरे बड़कई जिज्जी, अब रोए से काम ना चली, कि रोए से काम चली, हाथ पर हाथ धरे बैठे देखे से काम ना चली। अब इनका सबक सिखावे का पड़ी जिज्जी, बिना सबक सिखाए कुछ समझ में इनके ना आई जिज्जी। अब बता तुमहिन, तोर दिमाग काम करत होए तो तुमहिन बता, जौन करे क होए करी। या बनवरिया का देख के हमार तो सब दिमगवै काम करब बंद कइ दिहिस रे दखिनही। अरे दखिनही, तू एकदम सही बात बताए हस। अब हम इनका देखब ना, अब इनके ऊपर जाइत है कूदे, इनका हम चटनी बनाए के भुरता बनाए देइत है इनका, दोनों जन के मस्ती निकाले लेइत है। इनका राम का नाम लेके इनका भरता बनाए दियो, इनका चटनी बनाए दियो, दू जन का इतनी मस्ती है ना, जौन कहीं तो बैठ के खुसुर खुसुर कर सब निकाल लियो। जिज्जी जल्दी से कूदो, अरे जिज्जी जल्दी से जाओ। अबे के अबे इनके ऊपर हम कूद परब। हे रे, ये बनवरिया, अरे वह कलमुही, कलमुही के पेट पिराए लागे, एके उल्टी होइ जाए, उल्टा सांस चले लागे। अरे बाप रे बाप, या मोटकी कहाँ आइ गई रे? या अबहीं के अबहीं हमार कचूमर निकाल लेई। अरे बाप रे बाप, या का होइगा हो, कहाँ से देख लई गए, बाप रे बाप। तुम का सोचत हो कि तुम हमारे कारनामा से दूरी है? अरे मोटका, सब जानत जौन तुम करत हो। लतई दखिनहिया सोटा, तो इनका मार मार के, मार मार के दू जन के कचूमर निकाल देई, भरता बनाए लेई। अरे जिज्जी, सोटा के का जरूरत, इतनी ताकत है तुम्हें, तुम तो इनके मार मार के खुदे चटनी बना देहो जिज्जी, कूद पड़ो जल्दी से। तो सही कहे दखिनही, इनके दोनों के खातिर तो हमारे बड़े मुक्के बढ़िया काफी है। अरे बाप रे दादा, कहाँ आइ के फंस गई ना, इतनी मोट मेहरारू, यह तो हमार हाथ पकड़ लेई तो हम छुड़ाऊ ना पउबे। बाप रे दैया, का जनी कहाँ से मरे आइ गई ना। ए, झिनका के अम्मा, अरे, एके कांटा गड़ गा रहा है, वही आए हम निकालत रहिन है। एके कांटा गड़ गा रहा है, बहुत चिल्लात रही है, यही बरे हम कहा कि कांटा निकाल देई। कांटा निकालत रहे हो दहिजरऊ के पुतऊ, कि घुट्टुर गूं, घुट्टुर गूं करत रहे हो दू जना? ए, झुनकुआ के अम्मा, घुट्टुर गूं, घुट्टुर गूं नहीं करत रहिन हवे झुनकुआ के अम्मा, एके बहुत बड़ा के खूंटी घुस गए रही है, वही हम निकालत रहिन हवे। तुम्हें समझ में नहीं आवत कि तुम नास पिटौनू, बेटवा पतोहू लग के होई गए, बेटवा पतोहू आवे लागे, इतनी उमर के अपनी उमर के लिहाज नहीं रख्यो, चले हो इक्स लड़ावे, तुम्हें समझ में नहीं आवत? 60 साल के होई गए, चले हो इक्स लड़ावे, तुम्हें समझ में नहीं होते? अबे हम उताकत दू जने, टुकुर टुकुर, रुक जा, अबे तुम्हार मोटका आरती उतारत ही, दू जन के भुरता बनाए दे है, तुम्हार मोटका कचुम्मन निकाल ले है, तुमका छोड़ी है ना, देखो बहन कौन हाल करत ही ये मोटका तुम्हार सबके। अरे बाप रे, मोटकी सही में गुस्सान है। आज हमका लागत है मोटकी हमार कचूमर निकाल देई। अब हम का करी? अरे बाप रे, बहुत डर लागत है, का करी रे दादा रे दादा। जय श्री राम। अरे जिज्जी, और तुम इनका एकदम भरता बना दियो, एकदम चटनी बना दियो, दोबारा इतना कबो घुट्टुर गू करे के सोचा ही ना ये सब। अरे और घुट्टुर गू करबा, और घुट्टुर गू करो, और हुमक देई तुमका, और करबा घुट्टुर गू, कचर देई कस के तुमका। हे मोटकी मेहररुआ, हमका छोड़ दे। ए तरह काम हम कबो ना करबे, अब के गली से कबो ना गुजरबे। बहुत बड़ी गलती कइ डावा जौन ये काम करा। अरे, हम मोटकी मेहरारू थोड़ो आइन, हम ये बनवरिया के मेहरारू आइन, जौन के साथे तो घुट्टुर घू करे आइस है। अरे बनवारी के मेहरारू, छोड़ दियो तुम, अब कबो ना जौन हाल करबे ना कि तुमसे बतावत ना बनी। कबो दोबारा ना करबे। अरे हमका छोड़ दियो जल्दी से, अरे छोड़ दियो, हम भाग जाइए, देश दुनिया छोड़ के हम चली जाबे, कहीं कबो हम कदम न लौटरबे, अरे छोड़ दियो। ए झुनकवा के अम्मा, अरे छोड़ दे, ऐसी गलती ना करबे। अरे बाप रे, बहुत लागत है, उतर रे, एकदम सही में तूर दई है हमार हड्डी पसली का, उतर मोर झुनकवा के अम्मा रे। ले, ले, आओ गलती करिए तरह के, आओ ले, ले, आओ ले, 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 अब उन तरह हिम्मत है तोर, हाँ, ले, ले। दोनों जना आ जाओ लाइन पर, बहुत घुट्टुर घूम करत रहे हो, अब आ जाओ लाइन पर, इश्क मोहब्बत सब निकल गवा, चारे मुक्का में, अब तो आओ कचूमर तुम्हार निकारब, आओ कस के कूचब तुमको। अरे बाप रे, अरे राम रे, सब हड्डी गुड्डी टूट गई रे। यह प्यार मोहब्बत के सजा हमका ए तरह के मिली है। आज से अब ए तरह के काम ना करबे झुनकुआ के अम्मा, छोड़ दे रे।